ए दुलहिन, नइकी दुलहिन, बोलाइ ले बेचारी के, काल पेट पिरात रहा, कहे दीदी पता न कइसन मीठा मीठा दर्द होत आटइ, त पैसा कौड़ी हम कहे दइ देई। अब जब अम्मा नाई हइन यही घरे, जब से अम्मा खतम भई हइन, पूरी जिम्मेदारी हमरे ऊपर आई बा, त हमार फर्ज है ना कि छोटे बड़े तनी ध्यान देई लड़किया बच्चा का। अब उन्हन कहि नाई पउतिन त एकर मतलब ई थोड़ो है कि हम महसूस नाई करी त जानत नाई है कि उन्हन के तकलीफ बा। उनकर आदमी कमाई कमाई लियाए, हर महीने सैलरी हमें थिमाई दे, "ला भौजी, ला तू लइ ले।" अम्मा जब से गई हैं, उनकर जगह हमें ऐसे दइ दे हैं, त हमरो तो फर्ज बनत है। आवा दुलहिन, आवा, का डेरात हू, बैठे। इतनी निक दुलहिन बाटइ है यही घरे का। अउ आज तहार बूढ़ा होतिन ना, मतलब हमार सबे क सास, इतना मान जान करतिन ना कि हम का करब ओकरे आगे। जौन तू कहत हू कि दीदी काहे इतना मानत हू, अउर सबके देवरान जेठान लड़त हिन, तू इतनी अच्छी हऊ, काहे क अच्छी है जानत हू? अम्मा जब जियत रहिन त कहे कि अगर हम मरी ओरी गए त हमरे छोटके बेटवा के बियाह होए, पतोह आए त ओकर मान जान केहू ओका महसूस ना होए कि यही घरे सास नाई बाटइ। अच्छा। हाँ, इही के नाते, ई कहत ही दुलहिन। हाँ। काल तोहार पेट पिरात रहा और तू काहे हमसे बताऊ नाई? वो हम सोचे तोके दिक्कत होए रहा। हमें काहे दिक्कत होए? ऐसे तोहार से पेट ओट पिराए, तू बताउबू ना का? हमें कुछ समझतू नाई का तू? तोहे तकलीफ रही, हमें बतावे चाहे ना। हम जाने हमें मझिलकी बताए सक तोहार पेट पिरात रहा। ला पैसा, चेकअप करावा आपन। एकर का जरूरत रही? हमें महीने में इतना पैसा चाहे अब। अरे त कितनो भी खर्च बाटा, देख लिहा जाए। आखिर तोहार आदमी कमाई कमाई कुल हमें देता, मझिलकियो का आदमी कमाई के हमें देता। का करे, कुल पैसा शरीर ही न बढ़िया रहे त। अरे हमार तबीयत ठीक बा, ठीक, तनी पेट पिरात रहा है। कैसन पेट पिराए लाग तोहर अचानक? जौन खाना नाई खाए रहे है। अच्छा, कहत रहू गुड़गुड़ात रहा कजनी कैसन। हाँ, कच्ची डकार उकार आवत रही। त पैसा इतना तू रखा खर्चा बर्चा बिना, मान ला कौनो तोहे जरूरत ही पड़त का हमरे लगे मांगे चली अउबू? और हम जानत ही तू फिजूल का खर्चा ना करबू, अपने लगे रखा है त ना कौनो भी जरूरत पड़ा, मान ला हमरे लड़के बच्चा हैं, कह देहन चाची 2-4 रुपये दे दे, तोहरे लगे पैसा रहे चाहे कि नाई। ठीक। हाँ, अभी कहा कि भले संगे घरे के मालकिन ही त कुल हमें गड्डी गड्डी धरे रही, तोहे से के ऐड पैड के जरूरत पड़ा इमरजेंसी में, का तू हमसे कहबू? देवरे से कहबू, देवर बेचारा कुल पैसा लिए के हमें दे देत है। और एक ठे किट मंगाए ले, चेक कर ले, कतौ प्रेग्नेंट त नाई हो, होइ सकत है खुशखबरी होई दुलहिन। का दीदी, अबे तोहरे लड़के भवई नाई, हमके का तहू? अरे हमें काहे नाई भवा लड़किया, कई ठबई होवउबई। अब बाटई त होबई करे धीरे धीरे, लेकिन तोहऊ होवावा ना। हमार तबे चौथा लाग बाटई, देखा भगवान एक खौर दे देही, एक ठे बा, बस ऑपरेशन कराई लेबई। अब तू सभी अब होवावा, नई नई हऊ, घरे में किलकारी बाजई। हमरे अम्मा के सपना रहा कि बिटिया बेटवा होई त खेलाई, लेकिन बेचारो चली गइन, खेलाई नाई पाइन। ए दुलहिन। हाँ दीदी। का करत रहू? खनवा बना? हाँ, बन गया। अच्छा, त बन गया त एक काम करा, भैया के दे दे अपने, तू निकाल दा, हम जाए के दे देबई, तू नाई छूतू त। और अपने आदमी के निकाल दा, खाई ले, नहु के दे दे, खाई ले, दुलहिनियों के। हाँ, त हम वही बने के उठता यही माँ कोई के। अच्छा, का करे माजे लागू, हम माज देती ना। नहीं दीदी, तू हमसे बड़ी हऊ, तू आराम करा, हम कई लेवा करब। ठीक है, बड़ी है, नइकी दुलहिनियों के मदद लई लेवा करा कि नाई दुलहिन? हाँ। ई त बेचारी करा, तब सुबेरे देखे छुट्टा बर्तन माजत रही। कराई लेवा करा घरे में। अउ सुना, नइकी दुलहिनी सबे बहरे काम उम जिन करवाऊ कि जाए कोर डाला, ई करे, ऊ करे, जानत हू ना, रान परोसी कुल कैसन हन भूतहा परेतहा। हाँ, जानी थे, क्या है, बूढ़ा ना नजर लगाई देथिन, पेट पिराई लागे। हाँ, तरेर देथिन। अउ अबे देखत हो, इनका पेट सेट ऐसे पिरात आटइ। अउ काल जब खात रहू, दही बड़ा बना रहा, त तरेर दे रहिन। अउ एक तो तोहार आदत खराब बा। बहरे ले खाबो करथिन, पलटाई नहीं। हाँ, इहे आदत इनका ना अच्छा लगता है। और ऊपर से ना प्लेटे में रचिक ना लेतिन, हचक के प्लेटवे भर लेतिन। हाँ। और सब नजर आए ना देखे त। का दीदी बेइज्जती करत? अरे नाही दुलहिन, बेइज्जती नाही, खा, मनई पेटवे भर खाए। लेकिन का काम करा करा, थोड़ के लेवा करा, खावा करा, फिर ले लेवा करा ना। इकट्ठे थरिया भर लेतू त हइया देत है। सब सोचत पातर चितर दुलहिन इतना खाए। पर इकट्ठा ही लेना त अच्छा टेस्ट, दोबारा लोग का टेस्ट बदल जात है। चला अपने हिसाब से खावा करा। ए दीदी, केतना लई बैठा थिन तब? अरे जाए जैसे नाई कहे के। ई कहत है दुलहिन, तोहे पैसा वैसा कुछ जरूरत होए त बताऊ। नाही दीदी, हमरे लगे कौन जरूरत है पैसा वैसा के? बा अबे कि नाई? हाँ बा, अबे जोन देहे रहू। देहे रहे और उनकरे हमरे सैया के पैंटवा में रहा, धोवत की जोन पाए रहू, उहो तो धरे होबू ना? हाँ, धरे हई। तो धरे रहा कर, हारे गाढ़े में काम आए। लइके दौड़ी रहबू, देई का, देई का, नाही रखे रहा। एनहु देहे पैसा, पेट पिरात रहा, बताई नाई, काल तू हमें बताऊ है। ओ कहाँ है बाबा, दीदी बताए दे, दीदी घबराई जाई, हमारी सोही नाई बताई। काहे घबराई जाबे, ऐसे पिराए माल अथरी पथरी रहे, बाद में चल के कुछ बड़ा होई, ऐसी बढ़िया भैंस दवाई दर्पण कइ ली जाए। और का ना, निक हो जाए। हाँ, आ देखा बूढ़ा घूमतन, जा तू अंदर जा, पल्ला लइल भीतर जा। एक तो एनहु देखा तू हमेशा दुआरे मोहारे छेके रहतेन, और सब कहत गाँव भर के सबसे छिनरा मनई हन बुढ़उए। सही में बचाई के रहत जाऊ, तकतई रही, तरेरत रही वहीं से। हाँ दीदी, हाँ। सही कहत हो। अरे, उ बहिन बिटिया चिन्हते नाई, ऐसे ही एक जनी जात रहिन है, त बताऊ जिन केहू के। नहीं दीदी, का हाँ, करे, उपरी भरत रहिन तसला में, त उपरी भरिन, कहा, "हे बाबा, उठाई दे।" जब वैसे उठाई दिहिन ऐसे, ओकर हाथ बेचारी के बज गवा, और वो पक्का से दबाई देन बुढ़ऊ। हाँ, सही में। तब तो बुढ़ऊ लगे कबो जाए ने। अरे, जाए कहत हऊ, दूर दूर रहे ओसी छिनरा मनई से। चला तू, हाथ अम्मा आई हैं लागता, बगले अगले कर, हाँ। जाई उनसे मिल लेई। ठीक बा दीदी, तो जा तू मिल ला, हम खाना वाना दे दे। हाँ, खाना निकाल दो उनका, हम आवत है अपने सैया के देब, और तू छोटका खा, बड़ा छोट जिन देखा, को नाई खान त हम ना खाई। ए दीदी, पहले तू खाबू तब हम से खाब ना। कौनो जरूरत नाई ने, तू सभी खा, हम खात आई, खानवा तो पड़ा रहे ना, भाग त ना जाए। अब ठीक। हाँ, हम सबे बहिनी बहिन की नाई रही था, तो ऐसे ही रहब, ऐसे बिटिया बेटवा के सिखाउब, और सब आगे ऐसे रहिहीं। छोट बड़ाई ना कि ऊपर बैठ जा, तू नीचे बैठ जा, तो आगे खाई ले, पाछे खाई ले, कुल नाई। ना हमार अम्मा करे रही, ना हम करबई। लेकिन दीदी, अम्मा रही होती तो मजा आवत। मजा अउबई करत, अब का करबू, बीमारी है, टीबी धरे रहा, खांसत खांसत चली गईन। कुछ कुछ लक्षण बा, उनहू कम बा, खोखत हन। दवाई ले लेना दीदी। अब देखा, कह देबई, ले लेही। और का? जा तब तू खाना पीना देखा और रसोई के लगे धई दे, देख ले अम्मा कुछ आना ही आई हैं का। ठीक बा, जा। हाँ, चला। हे बहिनी, हे दुलहिन, आई यहाँ आवा। आए अम्मा। आई आवा, सुन ला बहिनी। का अम्मा, का भा? ए बहिनी, हमार नतिया पढ़े जाए, तोहरे पंप बरच के दे तू हवा भरे। अच्छा। हाँ। ठीक बा अम्मा, लियावत आई। और हाल चाल भले बा? हाँ, और बहिनी, हवा बाटू ठीक? हाँ, ठीक बा। अम्मा, तू बन्ने दुबरान जात हू। का करी बहिनी, जाड़ा हमें। इतना दिन आवत रहू, कितना गजब रहू, मोट रहू, आ देखा ब्लाउज स्लाउज कुल तोहरे ढील होई गवा। का करी, ठंडी में बहुत जड़ावत है। और यार जाड़ा भर देखानू नाई, मार आलू सालू भरा, हमरे खेते में मुरई धनिया कुल बेह भरा, भांटा त इतना फरा रहा अम्मा, सड़ा जात रहा, तोड़ तोड़ कुल फेंके। आई होतू त एक आध झउआ दे होइत, लई जात तू, लड़किया पड़किया हन, कलौजी मलौजी खातेन। याद करा, हमार अम्मा रहिन त आवत रहू आ नाई। अरे बहिनी, तोहार अम्मा बड़ी निक रहिन, कुल सामान देत रहिन, वैसे दुलहिन तोहाऊ बाटू, जौन मांगी थे नहीं, तू नाई। अरे अम्मा, उधारी में कौन पानी परा बाटा, और अगर कौनो चीज बा दई देबे, कच्चू की थोरउ जाए। नाही दुलहिन, भाई पंपुइया बदे पठाए सामान नतिया रख के दे दे। अम्मा रही जली आवत ही ना। हाँ, ले। अब हमार बूढ़ा ही रहिन, देत लेत रहिन है, उहई सीखे है त हम उ सबे देत लेत ही। हाँ, बूढ़ा तोहार नहीं आवत नाई रहिन बहिनी, जवन चीज मांगी तुरंत ही दे। हाँ, अरे अम्मा, हमार अम्मा हमेशा कहई कि राजव घरे मूसर घटा रहा, दे ले चाहे ओसी कुछ नाई होता ही। आज तोहरे घटा हमसी मांगई चली आऊ, बिहान हमरे तो घट सकत है। बिल्कुल, उ तो घटबई करे। और का ना, आई नाई रहे हम ओथा मांगई, जवन लड़ुआ छान जात है। धन्नवा। हाँ, रुका, हम लियाए। अच्छा, ले आवा बहिनी। सासू की नाई है, दुलहिन बड़ी निक बा, जवन चीज मांगा नहीं आवत नाई, दुलहिनिया देत है। ला अम्मा। दा बहिनी। देखा, अगर आई न पाऊ बताऊ, हम उनका अपने देवरो के भेज देबै, लई चल आई ही। नहीं तो हर लड़के आई जही पढ़ के। हाँ, तब पहुँचवाई दे। हाँ, पहुँचवाई दे। हाँ, जाते, जा अम्मा, जाते। सुना, आवे लागू एक झिल्ली ले आऊ, हम चलते ही कुल खोट खाट के पालकी और कुल बैगन सैगन कुल फरा बा, आलू एक झउआ दई देबै, और गोभी फरी बा, कुल लेके जाऊ बनाऊ। ठीक बा। नहीं तो रुक तू, कहन गोभिया लई आई। ए दुलहिन, एक फूल जाता हूँ ले है जिही लागे। लेता आवा। दुलहिनिया, यहाँ आवा। अब इतना दूर से आई हऊ है। हाँ। अरे कौनो बात नाई अम्मा, यहाँ नाई बुरा मनतिन, आलू पल्लू जिन लिखत हई, वहीं बाटे गोभी तोड़ के रखे हई। आई ले आवा, अम्मा के दई देई त। ठीक बा दीदी, लिया। हाँ, जल्दी से लेके आवा, और अम्मा काल झोला लेके आऊ, तोहे 2-4 किलो आलू दे ले जाऊ, खूब खाऊ। ठीक बा, बिहान झोला ओला लेके आऊ। यहाँ दई अम्मा, ढेर नाई भो, नहीं तोहे का बोरा दई दे, दई दे तू नहु नंदियो कहे अपने बिटियवा के। हाँ, जब अलुइया तोहरे भाई हो दे तू, तो देबे करी। यहाँ दइया ना ढेर नाई भाई, मटर ऐसा नान है नान भाई बा। लेकिन अब भवा बात लाई जो तोहू खा का जिंदगी भर हम थोड़ो खाबई। नाही दुलहिन, दे देबू, दूसरा दिन देहे थोड़ो चुक जाए। तब का ना। मनई खाए उहे आशीषे। और का? अरे अम्मा, गोभी सोभी बहुत भवा, हमरे ओ ना लई जाथन बेचत हन। भले। हाँ। हे देखा, कैसे कैसे फूल भवा। नाही, बड़ा बड़ा। गोभी बड़ा बड़ा ना? हाँ। लई जा अम्मा, चुकी जाए, फिर आऊ लई जाऊ। चला ठीक बा, जाता है। हाँ, जा। अम्मा नमस्ते। खुश रहा, खुश रहा दुलहिन। अरे वाह, हमार दुलहिन गजब बाऊ है। हम धरहिन जात रहे, तब से तू धैलू, अच्छा किहू। मनई है कुल याद करत है, गई है, नहु सोची, अरे उनकरे घरे गई रहे, उनकर पतोहियन कितनी संस्कारी हईन। नाम थोए अपने बूढ़े के, कि नाई? अगर अम्मा रही होती, अम्मा अपन रहिन इनकर, और अपने अम्मा खूब पटत रहा। हाँ? तब का, दुनो जनी अगर बतियाई लागई, संझा हो जाए, दुई दाई हम चाय बनाई। चला खाना निकाल, अपने सैया के दई देई। आवा। माई रही, कोयर सोयर बालत रही। अब जब से नाई बाटे, चाहे हम ड्यूटी जाई, चाहे ना जाई, लेकिन ई कोयरे कांटा के जिम्मेदारी कुल हमरे ही रहत है। और जब माई रही, त कौनो दिक्कत ही ना रहा। बाबू बेचारू बुढ़ाई गए हन, खटिए धइले हन। एक हमार भाई, ओकर ससुर के पता ही ना रहा। अरे देखा, आराम से। कहाँ बाटे, तोहार पता ना चलत। अरे यहीं तो रहे, घर है, तनी फ्रेश होवे। दुपहरिया हो गई, बस फ्रेश ही ना भया। अरे अब का करबा, बता के थोड़ो आवत है। कहत है भैया, जा तू काम धाम करा राजू, ई गोबर बालाई के गोरू खियावे के कुल हमार काम हवे। हौ दा घसिया, हम ना चाहत है कि तुमसे करवाई ने। तू केतना नाई माई दुलरुआ रहे। अब माई अब मर गई बाटे, त हम सोची हम खुद कइले वा करी। आज तक तुमसे कोयर बोयर बलवाए ना रही माई। अरे जब माई रही तब रहे दुलरुआ, अब करे के पड़े जाना, तू केतना करबा अकेले? त अगर इतना ही करवार भा हुआ, त जाए के वहाँ मशीन बिगड़ी बाटे, बनवाए ले। तब हाथे से ना बाले के पड़े, आराम से चारा मशीन में लगाई देबा, मोटर बाल दे। ए भैया, दा दिक्कत जिन सहा यार, आज हम बाल देत हई, सजवा के जा मशीनियो बनवा देब जाना। तू मशीनिये बनवाए ले, हम बालत हई ना, का टेंशन ले, खाना उना खाया कि नहीं? नाही, इतना अंगूठी अंगूठी पहने है, अब हम गिर जाए, कट जाए, तो हो जाए। तो कोयरवा तो तुहई नउबा, बीन लिहा अंगूठी। अब यही काम बा हमें, अंगूठी बीनी अउरी। इतना कोयरे में कहाँ पता चले, गोरू खाइ ले, उहो मर जाए। कुल छोड़ा, ई बतावा तू आया केथा बिना? अरे भैया, इतना बेइज्जती होत राजू, हम कहे चली तोहार मदद करवा दिया, और केथा बिदा आया है? केथा के बेइज्जती होत बे? अरे यार, हम जात रहे तो एक जने देखन, कहत हन, "यार, तू साइकिल से जात है, तोहार भाई 55 ठी अंगूठी बा, का कि बेच के गाड़ी साड़ी ना ले लेत है, पैदल ओथा से चलत है।" तो ई बतावा ना कि तोहाँ ई काम बाटे, गाँव के मनई केहू खर्ची पहुँचाए का, जे कुछ कहि दे तू ही कूदे लगबा। टेंशन जिन ला, तोहाँ गाड़ी देवाउब गर्मिया में। नाहीं भैया, हम गाड़ी बदे थोड़ा फुला है राजू, ई तो मनई कुल कहत रहन, यह नाते कहत है। तो मनई कहत रहन, अगर फुला ना होता तो हमसे कहा ना होता। चैतवा के नवरात्रवा में चाहे होलिया में तोहे हम गाड़ी एक्खे देवाइ देब, जा टेंशन जिन ला। अरे हम खुदइ कहब भैया, अगर हमें दिक्कत होए ना, हम तोहसे मांग लेबे, हम केहू चढ़ाए चढ़ाए थोड़े ही पागल है। हाँ, लियावा तसला दा, लइ जा कोयर नाई के भैंसी के आवा। हाँ। अब गइयो के ना दी है। अरे दोनों के ना देबे। तै मिले मिले पूरा ना आया। ठीक बाटे। अरे मिले ले भैया, राहे दे। लइ जा गाय कोयर नाई के आवा, हम तोहे गाड़ी देवा देब। लड़किया हैं, लड़किया ही कही जात हैं। केहू रच के चढ़ाई बढ़ाई दे, कूद के नहीं ससुर गाड़ी चली देवाई। चला कौनो बात ना है, चाहे चैतवा के नवरतरवा में, चाहे होलिये में नहीं गड़िए देवाइन देब। अब एक नहीं हो जाए तो ठीक ही रहे। का स्वामी? का हो? चला खाए ले, का करत है यहीं? कोयर बालत है, का करब? अच्छा, रहे दे होता हम बाल देइत ना। तू का बाल देबू? तू कहिए बालत तू हम ना जानत ही। अच्छा रहे दे, सुना ई कहत ही कि चला खाना बना बाटे, गरमे गरम खाए ला, जुड़ाई जाए, जानत ही तू खाता नाई। इतना खीवार भरे हो तो लइ चली आई। अच्छा, ये दुआरवा खाता का लइ चली आई हो तू? अब उ जानता है छोटकी बाटे भयउ लागे, कब्बे के निकाल के खड़ी बा, कहत जा भैया दीदी बोलावा, अब तोहे कहीं नाई पावत रही त हमही चली आए। चला निकाल आवत है, ना रे गइया कोयरवा, ससुरे खड़ा होई पंचायत करे लागत है।